बाय बाय, टाटा। चलो कन्या खाने चलते हैं। हम खाए ही चाची। बड़का ना हो, कहाँ गया तू? एक कटोरिया और निकाल ले होते हैं। सब लोग बैठे हैं, हमारी चाची परस दिए हैं, ये हमारी बहनिया बैठ चुकी है। का खाती है? हमहू क दे दे, हमहू खाए ली। आवा। ना, तू खाए ला। आवा, कन्या खाए का। हम बरुआ है। बरुआ है, तो ना खाए चाहिए। अरे, हम भैरो है, काल भैरो। ए, लोटवा बाटे ना। तो तू काल भैरव आ, तो हम माता जी हैं। और का, हमरे से तोसे बड़ी है की का? माता जी। चला ना, टेंशन ना ल्या, हम भैरो, काल भैरो, कालों का काल। हम माता ही, लेके त्रिशूलिया भोग देबे। अरे बहिनी के देखा हमरे भैया, इतनी भयंकर भयंकर डायलॉग मारत यहाँ। कहा करती है बच्ची, खा डसा चला कि जय बोला रखती है। अबे जय बोला। खाए लेक चाहे जैसे मिले। तोरे खानदान ना कि खा लिए सबेरे सबेरे बिना मंजन करे। सड़ी सड़ी सब। सोचत यहाँ कब मिले, कब खाए लिए, हमारे सब कोनो जवाब ना है ना। और चल रहे। तू ज्यादा भुखानिया। सब दिन नहाए धोए है, बस ऐसे पुड़िए खाए बैठ गए। हमरे सब नहाए। काहे ना नहाए? तू ही ना नहाए हो, बस हमें कहा था। हम सबेरे सबेरे नहा के देखा, ऊपर से लेके नीचे तक कुलिन पहन ले नवा नवा कपड़ा। आज एक ठे बंडी खरीद के लाए रहे 200 रुपया के भैया। का हमरे सब उगा रहे हैं, हमरे सब तो पहने ही नवा नवा। और का? हाँ, ये थोड़ की से। दान दक्षिणा बुलाओ। पंडित के पनिया। पनिया पी हैं। हाँ, हम तपे में पीबे हैं, तपे लाग रहे हैं। हम पैसा लेके आवत है, तू फुटकर करा के लाया है। ठीक है। तो सबका देब हम पैसा हियाँ, मतलब पैसा। 10-10 के देबो, 50? 10-10 के। 10-10 के चला। जो नोटिया सिवा धरे आ चुका है कि। नकली वाली एक एक गड्डी दे। हाँ, जो छोटकई वाली दे। 50 वाली छोटकई। ऐसे उड़ा, ले आवे। नहीं, हम लाई नकली। ठीक, कोई बताई ना। जो 100-100 कहा दे ना दे तू भैया धरे बा। हाँ, लई जा सब जने मेला में कहाँ जलेबी समोसा। मेला होता कल दशहरा है। हाँ, कल मेला देखे चले का है? लेके जाए देखे। हाँ, अच्छा, पैसा कौड़ी 10 रुपया लेके चला जाए। हाँ, 10 रुपया आज मिल जाए जो। 20 रुपया कहाँ फुटकर है? हाँ। हाँ। तो बच्ची दे, बच्ची दे। एक जने के दे दा। 50 के हमरे लगे होए सुट्टा। और निचवा बा 500 के। चाची, ए चाचा बुलावता, छोटकई जनी। अरे देवा, बहुत तगड़ी नटिया करे, आई का बड़ी। बहुत ना रखे, वो एकदम असली लागत है, तो बताए ना। कहाँ पाया? वही वारी देता, वो कौन, यही वारी देता। चल, वहीं धर चली जा, कौनो दिक्कत। ये दादा रे, 500 नोट। 500-500। ये कल मेला है दशहरा का है। मेलवा देखे मजा आ जाए, 500 रुपये मिल गए। और का? ये भैया, ये असली लागत है, नकली है? नकली तो ना है भाई, 500-500 नोट दिया है। यार, देखा यार, गांधी जी बना है। ये लेकिन गांधी जी का ना लौकत है। आज सिखाए के बड़ा बड़ा लीन जाए। मूड़ा।